आवा, अब तक ले त गरमान रहू, खूब एकदम चोकरू हुआ, लेकिन अब आराम से खा पिया और बच्चा दुहू। अब गरमाऊ जिन, अब ठंडाई जाऊ एक्कै दाई पे। हमेशा गरमान रहत, हमेशा गरमान, कम से कम तीन चार दाई ठंडवाई चुका, तब जाए के ठंडानो हुआ। अब आराम से खा। एक काम करता, तै ही खो, हम आवत है ना, जंगल में से कुछ काम बा, कई का आवत है। कतौ जाए जिन, बांध देत है। अभी रहो, आवत है हम जंगल में से। कौनी ओर चला गया? आ, आ। आ, चला गया सरवा। आ, आ, कहाँ सरवा चला गया? चला गया। अबे साले। त ये का करत है जंगलवा में रे? आय? तू का करत है यहाँ? जवन अपने बहनोई के छोड़ के हाँकू है, ओनही के हेरत है हम। कहीं कौनो से मिलत ना जात है? इहै त हम तैसे पूछत हई। जंगलवा में तै कौनो से कांड करवावे आई रही का? हाँ? अरे दादा रे! हम कांड करवाए आई होई, चाहे जो मका तौन करे आई, तोसे का मतलब बा? का करे तब यहाँ आई रही थे, हाँ? हम कुछ भी करे, तोसे का मतलब बा? एक मिनट, खसियवा त एहरे ना ई बांधे ओने। करे हमार खसी तई लागत एहरे कतौ गायब करवाई है का रे आई की? हाँ, एहरे छोड़ी है लागत, एहरे आई है और तई गायब कर दे हो अभी ना एहरे। हाँ, गायब कर दी। हाँ? हटा। एक चीज बताई देई, तब का करे आई रही हो? हाँ? तोहरे नाते के हगे मुते नहीं आए। हाँ? कुल बताओ जरूरी हो का? हाँ, लेकिन एक चीज जान लेता ही, हम इहो कह देत हई, हमार खसी जैसे तै छोड़ के हाँके हई, उ त हम हेर लेबै करब, या उ कतौ अगवारे पिछवारे रहे आई जाए, लेकिन हेरत हई मिलत ना हो, ओके त बांधी लेब हम, लेकिन याद करे रहा, बोकड़ी धनवाए हऊ ना, 3 महीना बाद आई बच्चा, इहो जाने रहू तू। 3 महीने बाद? और का, पैसा ना देहे हई ना। हाँ, कहे से 3 महीने बाद दिया जाए ना। हमार बकरी कहाँ फलबे करे सा? ठंडे ना के पास खसी। 1 घंटा का कही जात है, जब तक हम चाय पिए गए हैं, आय, तब तक तू वही ठंडवाऊ है, घरे में हलवाई के गभिनवाऊ है, ओकरे बाद कहत हऊ हमें बुद्धि बतावत हऊ। हाँ, तो ना गाभिन बा, ना तो ओकरे पेटे में बच्चा ऐसे ऐसे ना करत, ऐसे लात ना मारत। सुहाग रात मनाए रहो, जौनी दिन वही बिहाने भर बच्चा होई गया रहा का पेटवा में तोहरे, आय? ज्यादा उल्टा पलटा तुमने जो बोला, जा, जा। ज्यादा ना आय, हम कह देत हई, 3 महीना बाद हम आई। जा पड़ जा से, सब आए 3 महीने बाद, बाद में। तू देखू, हम आई थे कैसे। करीब मौसी के लिलगा ले जाए, आखिर खसियो गत गा कहाँ? ई बुढ़वा जहाँ ही मिलत है, तहाँ दिमाग जरूर खराब करत है। बेमतलब के मूड गरम कई देत है। अब चल रे, चल घरे, चल घरे, बुढ़वा मिल के रहा। जौने से ठंडानू हा, ओका उ मिलत नाई बा, उ कहाँ गा? और बुढ़वा, ओकर मालिक, ओकर मालिक हेरत रहा ओके, लेकिन पायस नाई। चलो, चलो अपने घरे, न भाई निहू आ जाए, मतलब कि दिमाग गरम करे। चल। जौने हिसाब से ठंडवाई है इनका ना, इतना टाइम तक ले, कम से कम तीन बच्चा जरूर देइहैं। तीन बच्चा दुहू, समझे रहू, एक बच्चा, दुई बच्चा जिन दू, तीन बच्चा दुहू। कम से कम इतना देर मजा लुहू है, कम से कम 1 घंटा मजा लुहू है, तीन बच्चा दुहू। बुढ़वा लेकिन एक बच्चा मांगे, निपोर देबे एक बच्चा, एको बच्चा नहीं दे बुढ़ऊ के। A few moments later. आराम से अब यहीं रहा है। वाह, बुढ़िया रुका बतावत है। का हो बूढ़ा, हीरोइन बनत हऊ का? होई गे तोहरे मन के ना, जौन चाहत रहू होई गे ना? का भा? का भा? हाँ। आई ऊपर धनवाऊ के ले गया, ऊपर से खसी छोड़ देस, खसी चला के बरम बाबा कोरी, आय, ओहर से लेके आवत है और ओकरे लागत हो गए कि भूत उत धइल लेहेस। और उ एकदम सरवकवा एकदम पता नहीं का अजीब अजीब के छींकत है और ओकरे नाक ढेर ढेर गिरत है। आय? अरे वो मर जात तब ठीक। जवन मुँहा के जतरवा जुटत तोहरे ने, त कहाँ से आए? आय? तोहई तो देत, हम तो खेते में खाइत। एकर का मतलब रे? आय? एकर का मतलब हौ? खेते में आलू बोवा बा, आलू, गोभी, टमाटर, बैगन, खेते में गेहूं, चाउर। त उ बिना पैसवा के होइ जात है, ओमा खाद, यूरिया, पानी नाहीं लागत? आय? उ खसीवा क कमाई तोहई खात रहा, हमरे कौनो काम का नाहीं रहा। एक चीज बताई देई, ई लुगवा है, बेलौजवा है, कनवा में के और है जवन लगाए हो, ई कुल कहाँ से आवत है? आय? कहाँ से आवत है? आवत दूसर भतार करे हो का? का ओतना, ऑर्डर देत है? ओतना न करबा का? तू है तो पूछत है कहाँ से आवत है उ? हाँ, तो खसीवा कमाई ना आवत। तब कहाँ से आवत है? आय? हमसे देखा बकवास जिन करा। नौकरी लगी है, पेंशन तोहार आवत है का कतौ से? आय? नौकरी काहे के लागे, पेंशन काहे का है? हमें ओतना घर बैठे मिले खुदई। हम एक चीज बताई देई, अब बिना इजाजत के खसी के केहू जने छोड़ा जिन, और अब तक लेके गई है ने ओकर मौसी के लिलगा ले जाए, वो आखिर आए के धनवाए के ले चली गई। हमरे सामने जे आए, कह दे, "भैया, मारत है, हम छोड़ब ना, जा वही बात छोड़ ला।" तो मतलब अपने घरे के सामान दूसर सब मालिक रहे का? तो का घर छोड़ के डोला रहत है? तुमसे तो बतियैबो बेकार है। बैठी रहा हीरोइन बन के, लाई है आज निकला है भगवान ने, लाई ही घाम आराम से। हाँ, बड़ा हम्मे तू घमौनी देत है, जात है बा भैंसी घास ना हो। घास ना हो तो भैंस अपने जिम्मेदारी एक दिन है तना कितना कह देता। हाँ, तो जैसे तू बताए दू खसियवा के ना, वैसे भैंसिया के तू जैसे तू देखत है, वैसे खसियो के हमहू देखी। हाँ, तो हमसे का बतियावे यार, तू जा अपन देखा, हम अपन देखत है। हाँ, चलबई करे बुढ़ाई बेरी, अब यही कुल चले बुढ़ाई बेरी। ठीक है, अब तू आपन देखा, हम आपन देखी है, चले। तोहार खसियो बिना काम का, तोहू बिना काम का है, कौनो काम लायक नहीं है। काम लायक ना है? हाँ, हमसे बतियावा जिन करा। तोसे ना बतियाई ने? नहीं। हाँ? नहीं। दूसर मेहरारू अब लियाई तब? जा तक ली आवा। तब बोलू जिन लियाई दूसर मेहरारू ते। काहे के ना बोलब? आपन उ अलगे के जा महला बनवाए ले, ओहिमे लेके रहा, हमरे घर में ना रह जाए। तोहार तो एकदम ना, हमें लागत जैसा बुढ़ात है, वैसा वोल्टेज तोहार डाउन हो जाए। तोहार डाउन होत, तोहार, हमार ना डाउन। हाँ, तो चले अब हाँ, ई तब अब हाँ चेक हो जाए, केकर वोल्टेज डाउन होता, केकर हाई होता। अब हाँ, ई लागे फरियाई जाए, चलती ना। चला। आय? चला। हाँ, आवा। चला, आवा। चला। हाँ, आवा। चला। आवा, फरिया दे, आवा, हाँ, तू फरिया। आज ही बात के, आवा। आवा, ओहरिया कहाँ जात है, ओहरिया? घरा में आवा, घरा में आवा, फरिया दे। दुआरे फरियात, घरे में ना फरियात। तो दुआरे अब भाई सब देखे लागे, कहे बुढ़वा का घरे वाला काम कैसन अरे बाहरे तो करता। ऐसन कवन काम करबे कि बाहरे सब देख ले? आय? सब बाहरे देख ले। सुहाग रतिया वाला भुलाई गयू का? अबे साले। अरे तो सरत करबे ना करत, कोने लजाबे ना। इहे कुल अइबे करे, इहे कुल तोहरे आए, हाँ, समझू? उहे कुल त झाड़ी झगाड़ी बा, नारे खोरे, इहे कुल देखत दिन भर। जा तब तू, अब ना, अब आजू से लगौ न सुताई तई की। जरूरत ना हो। हाँ, जरूरत ना हो, ठीक है। हाँ, जा। रहाई दे, रहाई दे। अब जात है हम अपने खसी के डॉक्टरी लियाई के जाबे, ओकर दवाई कराइब, लेकिन तोहन के एक पैसा देब ना। सुनावत है, लग जाता कान। हाँ, एक पैसा देब ना, एक पैसा ना देब। बुढ़वा कैसे धनवावत रहा, दुई बच्चा देत रही, और हम धनवाए हा कि एक ही बच्चा देहे से। ई बुढ़वा लागत कौने हिसाब से धनवावत रहा, दुई बच्चा देत रही। बात तो सही है। अभी मजा आएगा ना भिड़ू। हेरा, हेरा, जो, जो, जो चर, जो चर। और ई बताओ रे, तो इतना दिन जब गरम रही, गरमात गरमात बियानी इतना ठंडवा गया है। अबे साले। अरे। सुन के तनी चला करा। अरे पतोहू, ऐसे ही आवत रहे तोहरे लगन सरवा को। तू जहाँ बैठा तू कुल झाल फाल लेके बैठा तू। ई लागत बच्चो बियान बुढ़वा पता ना चल। कहो पतोहू, लागत तोहार बोकड़िया बियाई गे ना, तबई साला एकदम करिया करिया बच्चा घूमत ना। बकरिया में बियाई है? हाँ। हमार बकरी कहाँ बियान है? बकरी सकरी थोड़ी बियान बाटा। अरे पतोहू देखा, अब हम सबेरे सबेरे चले हैं तोहरे किहाँ, अब फटाफट हम दे दे, हम जाई जानू। ये का दे दे, हैं? अपने माई बहन से मांग ले तो दे दे हो। अरे का हम मांगत हई? का मांगत है यार? जौन मांगत है उहे कहत ही हम। का तू समझत हऊ? जौन तू कहत है यार। अरे हम तो बच्चवा कहत हई। बच्चा कहा है? हाँ। हम कुछ औरो समझ लेही। अगर उहइ देइ क विचार होइ तो उहइ दइ दे तू। ये सरसों बगले हो तोहरे एकदम। हाँ, ये तो छिंदर पे छूटे ना, छूटे ना, बुढ़ाई के रखे छिंदर पे तहार ना छूटे। अबहीं तोहका निहुराइ के देहे रहा खूब मुझ के, तबो ना समझ में आवत है। कब हम निहुराइ के लेहे रहे तुम्हें? अच्छा छोड़ा, अच्छा छोड़ा, छोड़ा। ये लेकिन तू एक नंबर छिनरा है यार। अच्छा छोड़ा, उ कुल मेन मुद्दा पे आवत है। ई कहत है पतोहू, वैसे एक बात कही, बड़ी टॉप लागत हउ। अगर यही एक आध दाई दे देती ना, तो मजा आ जाए। अरे अच्छा छोड़ा, छोड़ा, सरवा हम देखते ही मंतर तोहे थोड़ा सा ना गड़बड़ा जाइत है। अच्छा तू बच्चवा दे दे, हम जाई। कहे रहे तोहे ना, मतलब तू कहे रहू कि धनवाए दे बुढ़ऊ। का कहा? बच्चवा। भाई, यहाँ पे क्या हो रहा है? कैसे बच्चवा दे दे? तोहार बच्चवा हम मारे हो दे दे तोका हम। अरे तोहार बच्चा नाहीं मांगत है, हम बोकड़ी बच्चा मांगत है। बोकड़ी के बच्चो हो चाहे हमार बच्चो हो, हमरे बच्चो अब। तू बोकड़ी के बच्चा दुहो का? बच्चा ना, जैसे जौन तू कहा था खसियवा हमार है, तू कहा खसियो बियान है का? नाही, हम सोची खसियो तोरे ऊपर चढ़ी गए रहा का, तू बच्चा दे दू बोकड़ी के। अरे! एक नंबर छिनरा तू हया, तोके न गारी लाज न मुँहे लाज। ए पतोहू, अच्छा कुल बात छोड़ा, तू झूठे झमेला बढ़ावा तू, हमें दे दे उ बच्चवा, हम लेके जाई जानू। दुइ तीन ठे देहे होए ना बच्चा? दू तीन ठे ना, एक ही देहे बाट आई। ओ कहाँ से तोके हम दे दे, कैसे दे दे तोके, हम अपन बच्चा दे दे तोके? ऐसे कैसे होइ सकत है? एक ही कैसे दे? कम से कम दुइ या तीन बच्चा तो दे जरूर है। जब तोहर माई बियान होइए तोहके, तो अकेले बियान है, तीन चार ठे बियान रही। ए पतोहू, ई कुल बात बहुत गलत है, समझू? का तू बिया थू का दुइ तीन ठे, आय? उहे कहत है, उ बियान बा, त एक्के बियान बा, दू तीन ठे ना। अरे बोकड़ी भैंस के बात अलग होत है, बोकड़ी तीन तीन बच्चा देथिन, तोहे पता है कि ना? हमार एक्के देहे बा, उहो खसी देहे बा, वो तोहरे वाला धंधा मऊ चालू करे वाली है। कौन हमार वाला धंधा? ले देई वाला? अबे साले। खसी ठंडवा, बकरी ठंडवा वाला धंधा। अब खसी बियान बाई, अब उ तनका से एक चीज बताई देई, सबके बस के ई कुल धंधा ना है। पता चला बोकड़ी निहुरावा और निहुर के पकड़े रहा तू ही और चढ़ जाए तोहरे ऊपर खसी। ज्यादा होशियार जिन बना, हमरे बस के हउए जौन हम चलाई लेइत और केहू के बस के ना हो। तबई के नाते घरे में बंद करे रहित है अपने खसी के और वही बोकड़ी छोड़ देइत है। उ इतना जबरदस्ती ठंडवावत है ना कि बोकड़ी दोबारा ना चिल्लाए के नाम ही ना लेती। तोहरे ऊपर कदा चढ़ा रहा का? अरे त हम ओके जियावे वाला, हमही त उ मानत है, बाकी दूसरे के और केहू के देखे त उ चढ़ जाबे करे। हाँ, त काहे से कि जैसे पूरा गाँव भरे के बकरी ठंडवावत है, तुही में ओकर साथ तुहू देत है, तुहू एक आँख दू ठे पाई जात हवा ठंडवावे बिदा, एकरे वजह से तोके मानत है। तोहरी के नहीं दुलहिन आ जाइए, ठंडवावे का बहुत तुरंत ठंडवा। मतलब जैसे बोकरिया के, तोहर छूटे वाला ना है। बोकरिया के हम बात करत हई हम। तू गलत ही समझ ले तू हमेशा। हम बोकरिया गलत कहते हैं। हम बोकरिया के बात करत हई पतोहू। हम खसी से देर में जा, आराम से रास्ता पकड़ा जा। वैसे भी मूड आज हमार गरम बा। तो चला बगले सरसों और ठंडवाई दे। मतलब का कही जात है, ठंडा तेल दिवाई दे, ई कहत है। पतोहू देखा, अब गलत काम ना है, पहले हम्मे दे दे, नहीं तो एक काम करा, तू पैसा दे, हम जाई, चला छोड़ा जाए दे, पैसा दे दे जाई। तोहरे जब खसी से ठंडाबे ना कस हमार बकरी, तो कैसे हम कितना पैसा दे दी? मतलब ना देबू तू? जब ठंडाबे ना के पैसा कहाँ से देब, कैसे देब? वैसे एक काम करा, उधारे दइयो छोड़ देत है, एक आध दू ठे खाली चुम्मा दे दे, छोड़ देत है, दूसरे दाई ले लेबै। ओ छोटे वाला, भाई वो का, छोटे वाला नाइफ का? मतलब अब तक हम मजाक ही समझत रहे, अब न देबू का सही में? नहीं। न देबू? जब बड़बड़े के दे पास, जब ताक खसी चढ़बे ना कस मरे बकरी के ऊपर, ठंडाबे ना कस, तू कहाँ से दे पैसा? एक बात बतावा, बिना चढ़े बियाई के गच्च से, आय? बिना चढ़े बियाई के गच्च से ना आए, दूसरे के खसी हम चढ़वा रहे तब बियाई के गच्च से, वैसे ना बियाई के। ये तो काल तू ही चढ़ के देखा। आय? चला, हम तो तैयार ही, आवा, तुरंते चला। अच्छा, रहत, बाद में हम आइब तोहसे निपटब। अरे, बहुत तेज आवत है, कोई बात बा? अरे, कुछ नाहीं, ऊ एकरी मौसी के लिलगा ले जे प्रदीपवा के मेहररुआ रही, उ है। का कहे थे? अरे, कुछ नाहीं, ऊ जाए दे, हम जाते घरे, हट। बताऊ बा? कुछ नाहीं। भौजी, का कुछ कहते बड़ा हल्ला होत रहा है? ओ, बुढ़वा आ गया हा। भागत के गया है, मतलब, कैसे बड़ा अपराध किए? हाँ, तो मारे ना हुए, भागत गा होए तब। कुछ करत रहा का? कुछ करत ना आए रहा। हाँ। आए रहा, बकरी एक हमार बियान बा। तू ही का आए रहा, बच्चा आए ते एक बकरी बियान बा, तुमका हम दे देबै? ना, ऐसे ना दे सकतू। हाँ, तू है आए मांगे, तू ही मारे तबै। सही करू है। हाँ, तो भैया लोग, कैसन वीडियो रहा? आशा करब बहुत अच्छा लगा होए, लेकिन कमेंट करके बताओ जब तबे मानब। और चैनल पे नया होए तो सब्सक्राइब कर ले है और लाइक कर दे है वीडियो, ठीक है? और तू कुछ बोला यार। और हाँ, जौन हाइप होता ओके हाइप जरूर कर दे जा। वीडियो कैसा रहा, का? और सब्सक्राइब कर दे यार, वो तो बोल चुका है। और हाँ, एक जरूरी बात सब्सक्राइब, लाइक, कमेंट जरूर कर जा। और हाँ, ये देखा स्क्रीन पे लौकत होए ना, एक माइक, माइक हम सब ले है, बहुत मस्त माइक है। ग्रेनारो के भाई, बहुत ही क्वालिटी वाला है। तनको ना आया आवाज। हाँ, ओके, अगर आपके चाहे तो पर क्लिक करबा तो फ्लिपकार्ट पे चला जाबा, तो आप सबके आसानी से ई माइक मिल जाए। और एक चीज, ई सीजन 2, मतलब बकरी भई गरम के सीजन दूसरा चलता, और आप सब ऐसे ही ढेर सारा प्यार और आशीर्वाद अपने भाई के हमेशा बनाए रहा और ऐसे ही सपोर्ट करत जा, ताकि भाई हमहू बड़ा दिन से मेहनत करते ही आज लगभग कितना दिन हो गया? 3.5। 3.5 साल होइ गए भाई। अब भाई कुछ उतना ना हासिल करे, लेकिन रेगुलर एकदम आप सबके कंटेंट देत है और रेगुलर एकदम जान ले है कि अथुआ का कहत है रिकॉर्डिंग मतलब और वीडियो बनाई हमेशा चालू रहत है। और कैमरा के पीछे हैं जौन की आवा हो टमाटर अगवा आई जा फट से तनका, कैमरा तो केहू चलावत ना है, कभी काल जब आ जाता है तो यही में से सब। भैया लोग नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव, राधे राधे। और सब लोग कैसे हैं वो बताएं, ओकरे बाद कमेंट करके वीडियो को देखे के बाद वीडियो कैसा रहा, कैसा ना रहा, एके जरूर बतावत जाओ करा। और भाई, वीडियो देखा करा और सबसे पहले सब्सक्राइब कर लो करा चैनल। भाई, जानते हो, सबसे बड़ी बात देखा, ई रहत टमाटर, जैसे कहा कि मतलब ई है कि आप सबके सब्सक्राइब करे से, एक लाइक करे से आप सबके कुछ न जाए, कौनो दिक्कत ना हो। बाकी 1 मिनट देखबा, कौनो दिक्कत ना, लेकिन हम सबके बहुत फायदा होए। खाली अगर एक लाइक ठोक देबा, फायदा जवन होए होए, आप लोग का आशीर्वाद मिले। बस। आप लोग का आशीर्वाद ऐसे बना रहे, आपका भाई, आपका छोटा भाई, जो भी हम लोग लगत होबे, क्षमा चाहत है, सब्सक्राइब जरूर कर दे जाए और वीडियो अच्छा लगे तो शेयर जरूर कर जाए भाई लोग। हाँ, ठीक है। बस।